बड़की जिज्जी, आज बहुत टहल होइ गया ना, एक तो हमरा सब देर से उठबो करे ना, नहीं जिज्जी? ई नाते तो कहत है जल्दी जल्दी सहित होत लो, ओकरे बाद चल मंदिरिया उंदिरिया सफाई बाटे, नहाए धोए, पूजा पाठ करे के बाटे, कलसा वलसा गोठे के बाटे, तो जल्दी जल्दी टहलिया कई ले जल्दी से, और फिर गनो वनो गाए के बाटे, भजन वजन करे के बाटे ढेर सारा। नवरात्रि लाग बा दादा, का कही यार, गेहूं कटाई या नवरात्रि का कैसे करा जाए रे, कुछ समझ ही में नाहीं आवत है अपने सब का है। हमार बड़की जिज्जी इतना डिप्रेशन में ना आ, कुल कमवा होइ जाए जिज्जी। हवा तो बरतवा है, हमरा सब उपोसवा रखे है, तो दुर्गा जी कुल अपने सबके जल्दी जल्दी काम करवाए दिहे। चाहे देखो जिज्जी हो, शक्ति शक्ति दिहे दुर्गा माता अपने सबका है। हाँ देखना बहिनी, तो बतिया सही है बाटे, मतलब इतना तन मन धन से नवरात्रि भूखी है, इतना कुल करत है तो दुर्गा जी हो नाहीं करिहे अपने सबके लिए, तो बेकार है नवरात्रि रखा है, नहीं रे? और जिज्जी, गइया गोबरा लाग बा, कलसा बनावे खरते, उहो तो लावे परी ना जिज्जी। अरे ललकी, तो ओकर टेंशन ना ले, बूढ़ा के बूढ़ा खम्भियत दे है गइया गोबरा लावे के। हाँ, कहे ना बूढ़ा ले आओ जा गइया गोबरा। हमरे सब यहाँ घर वाली लीपत है, सहित है दुआरा उआरा, तो कहीं चल ठीक बाटे, हम ले आए, तोहन निश्चिंत लीप सहित ले कुल टहलिया कई ले जल्दी जल्दी। अरे हमारे जिज्जी, बूढ़ा कहिया सुधर गई दादा, अपने सबके फुरमावल काम कैली ही, नहीं तो चट्टा पट्टा गरियावत रही जैसे कहत रहे, नहीं जिज्जी? अरे जनतिउ नाई, गेहूं कटैया आवे त बूढ़ा कहिया नाई प्यार से बतवइया। हाँ, जब तक काम धंधा रहत ना, बूढ़ा खूब प्यार से बतुआती, और जब काम धंधा खतम हो जाता ना, तब नर टर करे लागत ही, ररियावे लागत ही। जनतिउ नाई, ये बहिन उनका खिलकत है। हाँ, हमारे जिज्जी, बूढ़ा के दिमाग तो माने के परी दादा, बहुत दिमाग लगावत है बूढ़ा। ए हमारे जिज्जी, अब गोबर से लीप उठा था दुअरवा उअरवा, कितना सुंदर लागत है नहीं जिज्जी? तबे तो मालूम चला था कि हाँ, कौनो त्योहार है, कौनो चीज है ना जिज्जी? तब का अपने सब में ये तो शुभ मान जाता, घर दुआर लीप सहित दियो नीक से, तो कितना सुंदर लागा था तीज त्योहार। नहीं तब तो मने पता चला था कि हाँ, तीज त्योहार हुआ आज। हाँ हमारे जिज्जी, अपने सब ना, अपने सब ई रीत रिवाज कब्बो ना तोड़ा जी, अपने सबके पतोह आई ना जिज्जी, तब उन्हें से करवावा जाई है कुल। तब का मने दादा, हमरे सासू अम्मा ई मेर करत रही, तब सासू अम्मा हमरे सबके अब हुक्माना लगा दी, तो हमरे सब करत है, हमरे सबके पतोह आई, तो हमरे सबके पतोह लिपी, हमरे सबके नहीं लिपक परी, नहीं रे? तो ये बड़की जिज्जी, आज नवरात्रि हुआ तो लीपत हो तो शुभ शुभ जिज्जी हो गनवा गाओ माता रानी वाला। ये हमारे जिज्जी, ऐसे लीपे में नाई मान जाए जब तक गाना बजाना नाई होई ना जिज्जी हो। अरे भोरे से, भोरे से उसके दुर्गा जी के गाना गावे के चाहे जिज्जी हो। ठीक बाटे ललका बहिनी, ई तो बतिया सही कहा, तो हम डूबे रह चाही। नीचे यमुना का धार, ऊपर मंदिर तोहार, नीचे यमुना का धार, ऊपर मंदिर तोहार, मोरी मैया, पैर कैसे पड़ू दुर्गे मैया, पाँव कैसे पड़ू दुर्गे मैया, पाँव कैसे पड़ू दुर्गे मैया। लाई अड़हुल का फूल, दिया भौरा जूठा रे, मैं तो हो गई लाचार मोरी मैया, पाँव कैसे पड़ू दुर्गे मैया, पाँव कैसे पड़ू दुर्गे मैया, पाँव कैसे पड़ू दुर्गे मैया। लाई गंगा का जल, दिया मछली जूठा रे, मैं तो हो गई लाचार मोरी मैया, पाँव कैसे पड़ू दुर्गे मैया, पाँव कैसे पड़ू दुर्गे मैया, पाँव कैसे पड़ू दुर्गे मैया। लाई गैया का दूध, दिया बछड़ा जूठा रे, लाई गैया का दूध, दिया बछड़ा जूठा रे, मैं तो हो गई लाचार मोरी मैया, पाँव कैसे पड़ू दुर्गे मैया, पाँव कैसे पड़ू दुर्गे मैया, पाँव कैसे पड़ू दुर्गे मैया। नीचे यमुना का धार, ऊपर मंदिर तोहार, नीचे यमुना का धार, ऊपर मंदिर तोहार, मोरी मैया, पाँव कैसे पड़ू दुर्गा मैया, पाँव कैसे पड़ू दुर्गे मैया। नीचे यमुना का धार, ऊपर मंदिर तोहार, मोरी मैया, पाँव कैसे पड़ू दुर्गे मैया। ए बड़की जिज्जी, चलबू ना ये फुलवा उलवा तूड़े जिज्जी? हाँ, आइ गा गुनगुन के मम्मी। ठीक है दादा, आइ गई, बताइ दिउ। चले क है भाई नदिया पे चले क है, पानी वानी भरे या फुलवा उलवा तूड़े क है। आ जउआ उआ पूरा कलसा उलसा गोठे के बाटे। अब आज बहुत अबियर उठ गए ना, सूत गए रहन, का करी। आ रतिया बहुत काम पड़ गए रहा, तो ही नाते निदिया नाई खुला है, भाई लीपक परा बाटे, ये लीप के तब आवत है ना हो। तू लीप पछुआ? हाँ। हाँ जिज्जी, हम तो लीप ऊप के टहल वहल कई लेन, हम कहन कि चली जिज्जी बोलाए देखी का करत हैं, अबहिन बहुत पंडाल अंडाल सजावे के बाटे जिज्जी। हाँ, जल्दी करो, नाहीं देर होइ जाई। फलाहारी और ये तो टाइम से करे के पड़ी, कुल काम वाम कइके, नहाए धोए, पूजा पाठ कइके, आरती वारती कइके, तब फलाहारी कइके, फिर औरो तो घर के काम बाटे, हल उहर करे के बाटे, गुरथा उरथा बनावे के बाटे। हाँ, हाँ, ठीक है बहिनी, सही कहत है अपने हिसाबे, लेकिन का करी, अबहिन हमार एतना लीपे के परा बाटे। चला घरा लीप के बस अउते है तोहरे घरा, ओकरे बाद चल चला जाई, हमरा सब तूर उर लावा जाई, जौन तूरे उरे खोई लागे फूल पत्ती वत्ती। हाँ, हाँ, ठीक बाटे, लीप ले, हमहू चली लड़कवन के नहवा धोवा दी तब तक ले। हाँ, तो हमही नहाए धोए के रहे। हाँ, ठीक है, जा नहवा धोवा दे बहिनी, तब तक हम लीप ऊप ली, बस लीप के तुरंत अउते है, देर नाई लगाइब, काहे से कि देर करब त अपने सबका घाटा हुई। नहीं हो पछुआ बहिनी? देखू हमारे जिज्जी, उ लीप ऊप भई मेहरारू, अरे पछुआ खुआना तो लीप नाई होइहैं दादा। हमरे ही सब एतना सोई गए दादा, काज होई जाए। टेंशन ना ले ललका बहिनी, अपना सबके भूखा सबे बाटे हैं। तो कवन जरूरी बाटे टेंशन वेंशन लेवे के, अपने अपने हिसाब से कमवा सबके होइ जाए, का करबू, केहू फैहा थोड़ी ना होइ जाई। अब का हमारे जिज्जी, हलबलही नाई काम करे बाटे, जवन काम करे बाटे, दुरुस्त काम करे बाटे, नीक काम करे बाटे, नहीं जिज्जी? तब का ललका बहिनी, ये काम कम करे लेकिन नीक काम करे। भैया बाबू लोग भुलाए गए ना सबके बधाई देवे के। भैया बाबू लोग, हमरे तरफ से, हमरे पूरे परिवार के तरफ से आपके और आपके पूरे परिवार का हैप्पी चैत्र नवरात्रि भैया बाबू लोग। दुर्गा मैया आप सबके पूरे परिवार में खुशहाली, सुख संपत्ति, धन से पूरा भरा रहे, जीवन सफल करे रहे दुर्गा माता तोहरे सबके भैया बाबू लोग।